ओ मंगरू। हाँ। भैया, हमार पैसा निकाल द्या, बहुत दिन होइगा। केस पैसा? केस पैसा? हाँ। अरे, तोहार दिमाग खराब है मंगरू भैया, पैसा कस? हाँ, केस पैसा बताओ? अरे, वो रास्ता चलत रहन, कौन लगन मा जात रही, तो हमसे पैसा लियो रहा, नहीं याद है? कितना? 51,000, 51,000। अरे, जात रहन कहूँ, तो 51 रुपया दिहो रहा और 51,000 के बात करत हो। दिमाग खराब है मंगरू। हाँ? समझ लो कैसे बात करत हो। कहूँ हमारे जवार मा कहूँ ऐसी इंसल्टी नहीं हुई जैसे बतुआत हो भैया। 51 रुपया दिहो रहा। 51 रुपया? हाँ। अरे तो दिमाग खराब है मंगरुआ। हमार दिमाग खराब है? हाँ। 51 रुपया दिहो रहा। देखो, इज्जत भलमनसी तोहार हमार बनी रहे, हाँ, ताकि कोई उंगली न उठाए सके। ऐसे देखा, हमार पूरा 51,000 रुपया, हाँ, बहुत जल्दी दे दो। हम तुम्हें 2-4 रोज के मोहलत दे सकित बा। हाँ। हाँ। बतावा, कहिया मिल जाई? अब ना मिली तब? ना मिली? हाँ। तो ए मंगरू, दिमाग खराब जिन करा, हाँ, नहीं यही एक दो तीन कह दियब। और दूसर बात सुन लो, हाँ, अगर पैसा नहीं देते हो, हाँ, परसों हमार ट्रैक्टर, हाँ, तोरे खेते मा चल जाई, गोहड़े वाला जौन 7.5 बीघा। 51 रुपया लिए खोए तो ले लिहो। हाँ। हाँ, और धमकी ना दिखाओ। अच्छा? हाँ। तो ना देबो? नहीं, 51 रुपया दिए जौन लिहन ना। तो परसों ट्रैक्टर तोरे खेते मा आई है। ठीक है, देख लिया। मार लाठिन के तुमका ठुकवा देख लिया भाई। ठीक, ठीक है। देख लिया। चलो।